मोबाइल रखी देख ले, दिन भर नेटा खतम होइ जात है। अरे बाप रे, एन्ने तो भूत आवत है। अरे राम रे, ई के ओकहीं के दिहे रहे का? लगत उहइ हमरे कन भूत परेत कइ दिहे भइया, छुए के मन नाय कहत, एतना डेर लागत बाटे। अरे बाप रे, हमें तो बहिने बहुत डेर लागत बा, संझा कैसे मोबाइल लइके देखब। तनी सुनता हो? का है हो, बोलाऊ का? देखी आज हमार पड़ोसी के थबरे बोलावत यहाँ, रोज त नाही बोलावत रही न रे। देखा था, यही में पता नहीं कैसे चालू करत है, भूत परेत आवत है। भूते से त हमारो बहुत फटा था, देखी तो जय हो डिहारी माई, संभारू तू। लागत हूँ। हम ना देखब भा। ई डेरा था, हमरे अरे और डेर राम लागत हो। बाटे। ई कैसे दतवा बनाए बा? इहे देख देख तो हमहू डेरात है, अबहीं डेरात है, तो संझा कैसे मोबाइल लेके सो? मुना, मुना जल्दी। तू अपन? हम ना तनी देखा बनाई दा, हम नाहीं बनाई पावत है। कैसे बनाई? हम तो देखब ना भाई। तो बिना देखे उ कैसे बने? हमरे बस के नाही बा। तब केहू लेकिन बनाई पाए? हमरे पास एक मनई बा, हमरे पास एक मनई बा। ला पकड़ा, चला उही के देखवाई दी, ठिकाई जाई। चला। ई कहाँ देहे रहू के का? ओही बगलिया एक जनी कल दिहा संझवा, कहाँ इधर रची तोहर मोबाइलिया देखी। नहीं लिहे हो त हमके हल्ला भैया देख ही ला। तो देखिन तो कल है से देखत है, ऐसे न आवत बा भूत परेत। ओनहे कुछ कही दिहे हैं। आवा चली अपने डिहारी माई ले उतरवाई दे हुआ खी सुखाइन रहा था ना। अच्छा। चला जल्दी आवा। चला, चला, चला। चला देखाई दे। सबेरे से कब गहकी नहीं आयन है, सबेरे से हम बैठी अही। आ देखत है इतना माला फूल लियाए के तनी सजाए उजाए ले, का पता देखिए एक आध दो गहकी आइन जाए। आज हमार जुगाड़ है, तनको बना नहीं बाटे। देखी तो। राम राम गुरुदेव। अरे का भवा बच्चा? हाँ? का भवा बचवा? का भवा यार? हाँ। भुलाइ गए का? केथा बरे आए रहे हम। हाँ, कैसे चला? कैसे चले? गोड़े से आए और कैसे? अरे बचवा, गोड़ हाथ तो सभई के है। हाँ। हाँ। का दूसरे के तो चल जात है? हमरे एक जने जौन पड़ोसी यहाँ है ना, हाँ। उनके मोबाइलिए में खिकन्नी कौन चेहरा आज ये इतना डरावना बा कि देखते ही मान फट के चार ठे हो जाए। सही? हाँ। चार ठे ना तो 10 ठे हो जाए, लियावा देखी हम तो। देखवाई? हाँ, लियावा देखी तो। रुका बुलाई तब। का हो पड़ोसी आवा, आप बाबा लगे आई गया ही। आई गवा है। हाँ, आई गया। का मनन के होत रहा, का मोबाइल में आई गवा है? अरे, तोहरे न बस के बाप है। अब हला देखा गुरुआइन। देखू ओझाइन नहीं, तुहूँ डेराइ जाबू। भैया बहुत, ये हमें भूत पकड़े है। ठीक तो हम कह देब। आँखी से पहले नहीं। आँखी से देखा, आँखी से। हम आँखी से देखा तही। हाँ। शीशा रखे, एक मारे शीशा रखे ही ना, का हमरे आँखी में पेचिस परत बा? अरे तू लागत बा एकदम बेकार ही ओझी। अरे भैया, ठीक तो हम कह देब बचवा, लेकिन एक शर्त है। का? हाँ। देना बहुत हचक के लागी। देना बतावा। हाँ, देना बताई? हाँ, बतावा। एहमे लागी देना कितना बताए जानता है? 5.25 कुंटल लागी। मरचा मघऊ वाला। मरचा का पीस के आँखी में डलबू? आँखी में नहीं, भूतवा दिना कितना दिना लेके आई है। अच्छा, अच्छा। अगले मनई के भूत पकड़त रहा। हाँ, हाँ। लेकिन कौने गाँव से आई है कि एकदम गजगज कई डाया है। मोबाइल में भूत पकड़ा के लेके आई है, अबे देनो देन तोहार फाटत है। देब, देब, बतावा। अरे बिगड़ा जिन गुरु महाराज, बतावा। गुरु महाराज, गुरु महाराज का धीरे धीरे इतना दिन से हम पूजे पाजे है, एका नहीं जानता कि हम कौन ओथा दुख तकलीफ का हम पूजे है। अरे देना हाँ। बताओ तो, कनी का गचर गचर करत देना क्या? बतावत है ना, हाँ, काहे बतावा। फाटत है? अघऊ मरचा देब, और का हाँ। देई? और है एमे 1.25 कुंटल है, बिना गाड़ी के छेउना। बिना गाड़ी के छेउना। ई तो नाम पहली बार हम सुनत है। पहली बार नहीं है, मिली बानी। कहाँ मिली? बताए हम, तू लेकिन हमका भारी बहुत ज्यादा पड़े। डेरावा बताए त हम बिना गाड़ी के छेउना ना है, छेउनी लिया है। बताए हम डेरा? हाँ, बतावा। बाहापुर। बाहापुर। अच्छा, खोदापुर का गवा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। वही बा। ठीक बा, ठीक। देखी तनी सिसो देख ले, का जनी कहाँ के इन्हन आज कस्टमर आइ गया है, इन्हन हमका ऐसे डिवाइड आया है। देखत हा? ओझाई करत हो कि मेकअप देख देख? सिसवा देख देख देखी थी, ओझाइया करी थी। हाँ। आ देखावे को देखावा ना, सीधे अपन रस्ते चली जा पकड़ के, ठीक बा? अब तो हाँ, इन्हें ठीक कई पबू आई है, देखा, भाव हाँ, तो देना हचक के लागी। अरे हाँ, वो हचक के नाई, बोरा वो भर के देबै। वो देख देख ओझाई करत ही, जैसे कौनो और का का लई आया, कुछ लई आया कि नहीं? हाँ, सब लिया के दे। ले, का का, लवांग, कपूर, अगरबत्ती। हाँ, और दसान चाही, हमारो बियान चाही। हाँ, लोहबानो वहै। ई जसान बियान का आटे? अबे नाम सुने नाही, अब का हियाँ देखावे चले हैं। अच्छा यार, सही सही नाम बताओ तू दे सही बतावत ही। ले, जवन लिया है, सब तोका झोरवा दे दिए तही अपन, बस। देखी तो का का बा। देख ले, पहला नंबर से ओझाई करा के सहूर नहीं बा। 10 दाईं चेहरा देखबू तब 1.25 कुंटल चावल मंगा रहे, इतने में कई पूरा लगाओ भैया। अरे, संभाल ले तनी तनी इसे धई के, दू दू दाना। हाँ, दू दू दाना धई संभाल ले। अच्छा, ई बताओ बचवा। ई मोबाइल में भूत पकड़ेस कैसे? अब इन्हीं हमार पड़ोसी बताई सकत ही, इन्हीं से पूछा। का बहिनी? ई मोबाइल में भूत पकड़ेस कैसे? के देहे हुई रहू का? हाँ, बगलिए एक जनी पड़ोसी रहन, लिहे नई मोबाइल, कहाँ बहिनी तू बहुत अच्छी मोबाइल लिए हो। अच्छा। कहाँ देखी, ओनही के दिहा, ओनही पता नहीं का कह दिहन कि चलते नहीं, चलाए ते भूत परेत आवत। ई बतावा, इतना उमर होइ गई, 80-85 साल का होइ गई है, हाँ। आ तोहरे भगवान बुद्धि अकिल नाई देहेन? केथा के? रान पड़ोसी देख केतना जरा थी। देखा, हमें पता ही नहीं रहा, हम का जानी ऐसे। और मोबाइल कबहूँ देखे रही नाही पड़ोसिन। हाँ। और मोबाइल लेहे से आ हमें भूत पकड़ा के दई देस तोका कि जा जनम भर तू भोगा। लगत बा इहे कह के दिहे हैं। आ हमरे लगे आई यहाँ जना हाँ कि ठीक कह देबै, आ नाही तो फिर ऐसे झुलौतू सब। चला देखा का कहत है। का या गुरुआइन? गोड़ ओड़ कर ले। आज तक हम ऐसे गहकी कहूँ ना देखे बच्ची। तोहरन जैसे ना दिन भर में 10 गहकी आ जाए बच्ची। जियत रहा, जियत। अरे जियत जागत अमर रहा, दोनों गोड़े के लंगड़ रहा। अरे बच्ची, शाबाश बच्ची, ये आशीर्वाद हटे। हाँ बच्ची। दोनों गोड़ के लंगड़ हो ये हमरे आजा बाबा ने बच्ची सिखाए रहन, पुराने जमाने के रहन हमरे आजा बाबू। ए भैया, कौन गुरु महाराज आशीर्वाद आइ गए ना? जमाने 5G जैसे मोबाइल आई, वैसे गुरु महाराज 5G आई हैं। आइ गए, पहले पूछा उसी। ई बतावा, हाँ। ई मोबाइल केहू के लेहे रहू का? हाँ। त एमे का करे हा? एमा हम कुछ ना करे, तनी कैसे देखत रहन, के लियाए, तई देख ले, हम और हम कुछ करे नाही। अरे भैया, झूठ, झूठ बोलत काहे बिना बोलू हो? झूठ नाही बोलत है। आ देखा नहीं करे सोची, ठीक है? देखा नहीं करे, कबहुँ मोबाइल देखे रहू नहीं बड़की वाले। नहीं, हाँ? नहीं। आ वो बेचारी ओका के दे रहा, मोदी दे रहे हैं। ढाई दाना लटकाए बा। ई मोबाइलिया ओका मोदी दे रहे हैं। तो तोहरे जौन है कि बर्दाश्त नहीं भयो, हमका मोदी देबै नहीं भैन। अल्लाह की मांगो ओका देखे भी ना हम हमें जानत होई तो देखबै ना, कल के मोबाइलिया ना छुई। आ जवान भूत एमे कह दे, कितना बड़ा बड़ा दांत ऐसे। देखी। हाँ, उ बेचारी देखा था एकदम परेशान बाटे। एक खिनान के देखा था गदेलो परेशान आयो पीछे बेचारा। हाँ? ऐसे करे चाही? भूत ऊत जनबै ना के, तो हम भूत ऊत करबै ना। जानती ना करे कैसे? हम करबै ना भाई। अरे गुरुजी झूठ बोलत हमरे आगे झूठ जी बोला ना, देखत यह है ना। 8.75 हाथे जौन जौन माला पहने 15 हाथ के तू ऐसे सारा भूत तोरे ऊपर करम मोबाइल सुतार के। 4 हाथ चकरी 9 हाथे दिया, पहन के चली यहाँ। ए भैया, हम ना कई तोहार जल्दी करा, जल्दी करा। हम जाना एकर खर्चा जितना लागे सब तोहन के देइ पड़े। हम ना देबै। कैसे ना देबो? हम ना देबै। चढ़ाए हाथ दे। सारा भूतवा चढ़ाई दे का बचवा? खेल दे, लेकिन बताओ। देबो तबै ता। हाँ, तो देब देना, मना, एन देही, देबो? एन देही। अच्छा, चला ठीक है। कह दे फिर। हाँ, ठीक कह दे। बुझाई अच्छे से करू। जय हो पहलवान दादा, हमार लाज राखे मालिक, साँड़ देवता, कहाँ यहाँ भैंसासुर मालिक। हाँ, आज के बाद कभऊ हम ऐसे उतार देते भूत कि आज के बाद फिर कभऊ हियाँ आया जी, ई हमार गहकी कबहूँ दोबारा आवे ना पावे, हाँ? भूत उतारत ही, ठीक है? देख, मलकिन, ओझाइन ऐसे उतारा कि बार बार आवे, नहीं तो कैसे चली अपन लोग के कमवा? जय हो गुरुआइन। जय हो। आज के बाद कबहूँ ना। जाबे कि नहीं छोड़ के? भूते की जे रहा है। अरे बाप रे। अब लौटे ना चाहिए। अरे माई रे। आज के बाद नहीं आए। नहीं आए। नहीं आए। अरे। जय। अरे, अरे, तनी नया मालिक, मुँह ना दे, मालिक, मुँह नया मालिक। अरे मालिक, हम मुँह ना देखत ही। आज के बाद नहीं आई। देखा। नहीं आई मालिक। गई। गई, बस करा, सब गई। उतर गवा भूत। उतर गवा भूत। गई। आज के बाद एकदम नहीं आए। बात नहीं, मैं देखा था। देखी तो। एमे सब भूत उतार देहे हई। अब एमे भूत उत है नहीं, ठीक है बच्ची? देखी, पहले देखी। हाँ, देखा। देखा, देखा, उतर गई हो तो बतावा। उतर गई। हमका लागत उतर गया है। हाँ। एनाहू देखाई दे जेकर बा। लागत त बा सही ओझाइन है, उतर त गई बा। अरे बहिनी, आज के हम ही। अब उ का मांगत ओका दे। ओझाइन बनी यही। बताई दे, का मांगत हाथ में। 5G recharge मांगत है, मैं वह करवाई लो। अच्छा। हाँ, एमे BI उआई तो नहीं करवाया है? हाँ, वही हम कहा है ना, 5G वाली, वही रिचार्ज करवाए लो हो। और आज के बाद भूत मोबाइल में ना आए, ठीक है? 5G पकड़े बरे करे भूत पकड़े रहा। हाँ बहिनी, इतना ते कलाकार रहे, तोहरे ऊपर सारा इल्जाम लगा दे, कहीं वही मोर पड़ोसी झगड़ा करे। थोड़ा। हाँ, तब हमें बाद में आए कि 5G recharge हमें मांगे है, समझो? हाँ, पहले सुना। हाँ, ऐसे तैसे हमका ओझाइन समझत है का? कहिन का कि ओनही करे यहाँ जाओ, ओनही लिया, या वही कहत यहाँ। सही है। झूठा इल्जाम लगावत यहाँ इनके ऊपर। झगड़ा लगवावत रहे। बस। ई ओझाइन बहुत झूठ बा। ए बहिनी। एक मार मार चला खदेरा। आज के बाद कही दे। भाई, कचरा आज के बाद कही जी। शीशा जो ओझाइन करावत हमें।